नमस्ते। और सब ठीक ठाक है ना? आप सबके सेठ के कहानी सुनाए, आप सब सुन लें सेठ के, सेठ कैसे रहत हैं ना धन दे के। तो एक सेठ रहत हैं ना, वो बहुत ज़्यादा दानी रहत हैं, बहुत धन दान देत हैं, उनके बहुत ज़्यादा रहत है और उनके चलत रहत दान, दान बहुत दे, जे केहू गरीब बाबा ओका सब कुछ दे, सब कुछ दान दे, दान दे, भूखन के दुआरे से केहू जात नहीं रहा। जो उनके हियाँ आवे तो ओका दें, तो इतना कह दें, ब्याज पे पैसा उनके चलत रहा है, ब्याज पे पैसा दें तो कहें कि ऐसा है, अब के चुकौब्या कि अगले जन्म में चुकौब्या। तो जे पंडित रहे, जे सामुदार रहे, तो कहे कि हम अब के चुकाउब। और जे बेईमान रहे, वो कह दे, हम अगले जन्म में चुकाउब। यही तरह भाई दें पैसा ओका, जे आवे सबका यही तरह दें, यही तरह कहें। तो दुइ जने चोर रहन, सुनत रहन भाई, तो कहेन, इनके सेठ के बहुत धन है, बहुत चोरी, उनके घरे चोरी करे लायक बा, इनके हियाँ जे करे तबे फायदा मिले। तो कहेन, कैसे कीन जाए? तो कहेन, कैसे कीन जाए? इनके हियाँ चला चोरी करे भाई गएन। तो सोचत हन कि हम कैसे चोरी करी, कैसे घरे में हाली घुसी, कौनी कहीं हाली। तो सोचत हन, चला ऐसा है, 100 रुपया मांगा इनसे, दे दे, तो इनके खजाना देख लेन जाए। तो भाई चोरन के दुआरे भाई सेठ के गएन, तो कहत हैं, आपसे हमका 100 रुपया चाहिए। तो कहेन, ठीक है, देब तो, लेकिन अब की चुकौबे कि अगले जन्म में? तो जैसे सबसे कहेन, वैसे उनहू से कहेन। तो कहेन कि हाँ, ठीक, अगले जन्म में हम चुकाउब। तो भाई उनका 100 रुपया दे देन, चला गएन लेके। चला गएन तो उनके भैंसी के जौन रहे गौशाला, वही में छिप गएन। तो सोचत हैं, रात होइ जाए तो इनके तिजोरी देखे, इनके यहाँ चोरी करे हाली। तो भाई रात होए लाग, धीरे धीरे रात होइ गई, कुछ रात बीती, जे निकरे लागेन, तो दू ठे भैंस बांधी रहे। तो भैंस बात करती हैं, तो बहिनी तू कब आऊ? तो कहती हैं, तू कब आऊ? तो कहती हैं, हमका तो एक साल होइ गया है, कहीं कैसे आऊ? कहीं ऐसा है, पिछले जन्म में उनके हम कर्जा लेहे रहे हैं, तो कर्जा हम देहे नहीं रहे, तो अगले जन्म का कहे रहे, तो अगले जन्म का हम पैदा भए ही, तिनके घरे आए ही, तिनके हियाँ दूध दे के हम कर्जा पटवे आए ही, यही से हम आए, एक साल होइ गए पटवत इनके हियाँ। अब जब तक कर्जा न पटे, तब तक इनके हम दूध में कर्ज पटवत ही। तो कई जनी कहती हैं, हमहू आए गए, हमका तो 3-4 साल होइ गए आए, हमार तो पटवत ही है, हमहू इहे हाल कर्जा लेहे ही, अगले जनम हमहू इहे कर्जा पटवत ही। तो भाई तनी तनी बात चोरे सुन लेहन। अब चोर सुन लेहन तो सोचत हैं कि तो इतना दिन से आए के पटवती हैं, हम तो 100 रुपया लेहे, हम तो कितने दिन, हमहू अगले जन्म में ऐसे भैंस बने के परे, भैंस बन के कर्जा पटवे के परे, हम कैसे करी? तो चोरे गएन, कहेन उनके हियाँ, गएन भाई सेठ के हियाँ, कहेन, ले अपन पिछले जन्म में न देब, हम किन जन्म आपको तो है, आप किन कुछ चुका देते ही। तो उनका दे देहन, एक जन्म से उनका चुका के चला आएन, दे देहन। तो कहेन उनका फिर ऐसन ऐसन होइ गए, तो ऐसन केहू के कर्जा ले ले तो अगले जन्म का नहीं चाहिए राखे के, जेके ले तेही जन्म दे, न तो उधार केहू का खाए, न तो कर्जा खाए, अपने कमाई में खाए, केहू से कर्जा लेके कबो खाए न, न तो भाई के से खाए, जितना ले ईमानदारी से रहे अपने। नमस्ते, अगले वीडियो में कल मिलब फिर।